हाँ वीरेंद्र भाई। हाँ। का बात देख डावत है यार? यार, इंटरनेट ना चलता है यार। इंटरनेट ना चलता है? हाँ। अरे देख ला, पंचर ना हो यार। गाड़ी हो जाए। अरे तुहिन कहा ना चलता, हम सोचे पंचर ना हो। अरे नेट ना चलता है यार, गाड़ी ना हुआ। अबे गंवार गंवार है यार। जाना हो अजय? हाँ भाई। आदमी दिमाग जौन है, 24 घंटा काम करत है। लेकिन रमेश भाई, दुई बार नहीं काम करत। तू कब यार? पहले नंबर तो जब पेपर दे बैठा तब, हाँ। और दूसरा नंबर जब लड़की देखे जात तब नहीं काम करत। भैया दोस्तों प्रणाम। हम प्रतापगढ़ के भैया एक ग्रामीण क्षेत्र में, यहाँ बहुत ज्यादा गर्मी है भैया। यहाँ एक हमारे किसान भाई बैठा है, इनसे पूछे काहे गर्मी तो ज्यादा पड़ता है। भैया बतावे। अरे मुँह ना बोलिया था भाई। अरे बताओ भैया, गर्मी ज्यादा काहे पड़ता है ग्रामीण क्षेत्र में? अरे यार, हमारे दादा तब तो बाहर चला गए। कहाँ चला गए? ऊपर। ऊपर चला गए? हाँ। अरे यार डॉक्टर, हमारे यहाँ बहुत पिरात है यार, का होई गया भाई? का भैया, यहाँ पिरात है? हाँ, बहुत तेज पिरात है यार। देखा, कभी हम मिनटों में सही कर देते हैं। सही बात, जो देखा। अरे। सही है? हाँ, ये सही हो गया, बढ़िया पिराए लाग गया। सही है। ये सही है? हाँ, अरे। सही हो गया ना? हाँ, ये तो सही हो गया। सही कर दे रहे। बहुत बढ़िया डॉक्टर है। कहो भैया। हाँ। बवासीर के इलाज करता का? बवासीर के इलाज नहीं। डॉक्टर नहीं। का सोचे? जानता है, हम आज अपने बाबू का नाम रोशन कर दी। कैसे नाम रोशन कर दिया? कि तो नौकरी वोकरी पाया का? नहीं यार। तो फिर? 100 वाट के बल्ब में नाम लिख के होल्डर में लगा के जला दी। नाम रोशन हो गया। मतलब अजीब आदमी है, इस तरह नाम रोशन करा जात। हम सोचे कि तो नौकरी वोकरी पाया यार। नहीं भैया, इसे नाम रोशन कर दिया। बहुत ऊंचा नाम कर दे, बहुत आगे ले गया।